देखा जेकर पैसा बाकी है, हम मांगते हैं, लेकिन जब वो पैसा वही ना है, का करी? जैसे वैसे बेच दीजिए कहा तो, अब बेची दी भैंसिया ही। चलो भाई, से गाछी चली जाए। अरे गई रे भैंस अब पानी में, मिल गो मरद जनानी में। अरे गई रे भैंस अब पानी में, मिल गो मरद जनानी में। गई रे भैंस अब पानी में, मिल गो मरद जनानी में। गई रे भैंस अब पानी में, मिल गो मरद जनानी में। का हाल है जी रावण? बुझू ना यार, ये पैसा वैसा है ना जेबी मा। तो कही दिन ला भैंसा बेच दी। भैंसिया का बेचबो ता, गाभिन बच्चा दे। हाँ? लिपस्टिकिया बेच दियो। ए, हाँ यार, लिपस्टिकिया तो मकिन रहबे नहीं करे। चलो भाई, बेच दी। गाँव गाखी हाँ? पास? हाँ, निगम है। के हुए? खिलावन ठेकेदार साहब लिपस्टिकिया ले हैं। हाँ, तो फोनवा लगावा। ठीक है। हेलो। हेलो। ठेकेदार नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया, के? मिलावन बोली था। हाँ भैया, कौन काम रहा? एक ठो लिपस्टिक हुए। हाँ, तो दमा का मांगत हो? आपन देख के जितना देखो दे दो। ठीक है भैया, सुबेरे देख लिया भाई, टाइम ना है हमरे पास। ठीक है ठेकेदार, आज सुबेरे देख लो। ठीक है भैया, नमस्कार। हाँ, नमस्कार। हाँ। जी आवन, सुबेरे कहे रहा के आवन। हाँ, तो ठीक है, सुबेरे। ठीक है, तो चलिए। यार, वह कहे ना लिपस्टिक लिए का, हम कहे ना सुबेरे आई देखे, सुबेर तो हो ही नहीं गए। चली ना होई, देख लियो, हो सके बैठी जाए, दाम वाम तो 2-4 हजार मिल ही जाई। इसे मिलावन के का मिल गए यार, ये इतना गाहकी बैठ के। चलो देखी था यार, अगर कहूँ होई बैठी दाम वाम तो हम खरीद ही लिया। अब मिलावन घरा तो यहीं कहूँ बताई ना। चलो देखी था। लागत है यह घरा हुए जियावन के बताए ना, जियावन के हुए। यह घरा में लगता है। लिपस्टिकियो यह लागत है। है बढ़िया। तो पहले जियावन का देखी। यार, जियावन का बुलाई, जियावन के घर में यह लागत। ओ लड़के, यहाँ आओ। जियावन के घर कौन हुआ? जाओ बुलाए लाओ तो। भैया, हम ठेकेदार हुई। हाँ। लिपस्टिकिया यहाँ हो? नाई, नाई होए। तब कौन हुआ? हाँ, वैसे है, तो तो वैसे यार लिपस्टिक दिखाते ना है। हाँ, तो दिखाई। चलो। ई तहार लिपस्टिकिया हुआ? काहे मजाक करते यार? ना, कहाँ मजाक करते? ये यार, तहार लिपस्टिक हुआ है? हाँ। जैसे लागत है अब्बा है बैठा है। ना, बहुत, बहुत दिन है यार बैठा है। कम से कम 2-3 साल हो गए बैठा है। अरे यार, हमारा टाइम बर्बाद करो तक जाते हैं और जुगाड़ लगाते हैं। हाँ यार। बे, काहे मजाक तोरे ऊपर बहुत भारी पड़ी। मजाक कहाँ है, कही दिन यार। जियावन का मजाक बहुत भारी पड़ी, अब उन्हें मरवाइन डारा। हमार समय बर्बाद के दिन जो हमार मजाक उड़ाइन ही, वरना हम एक दिन बंदूकिया से उड़वाए। चाली था सारे के पास बेवड़ो लगा, बेवड़ो सारे धरे हुई बंदूक अंदर उड़ाई दी। 10-5 हजार रुपया ली, उड़ाई दी सार का। ठीक रही। यह बेवड़ा मिल गए तो। और वो बेवड़ा का हाल है? ठीक है। ये जिनका मारे रहा यार। कैसा? अरे यार, जियावन हुआ, हमारे साथ बहुत मजाक करी थी। हाँ। रुपया कितना लेबो? 10,000 दियो। 10,000? हाँ। और कम में नाई हुई? नहीं। ठीक है। अब लियो भैया, सुपारी हमार लिया हो। हाँ। अब देखियो, सुपारी हमार बेकार न जाए दियो। ठीक। मार डारे सार का, जिंदे मारियो। हाँ, हाँ। छटपटाए के मरे हुए। हाँ, हाँ। सझवा के ऐसे कहीं जाई। ठीक। तो तू लुकान बैठा रहो, तू जस मारे हम ना जानी। हाँ। लेकिन मार दियो। हाँ। ठीक है? हाँ। ठीक है भैया, जाओ। तो इन का जाते, सारा ही तो उड़ा दिया।